तब अब का करी? कुछ होए ना। कैसे का, हमें बहुत डर लागत बा। अरे कुछ ना होए, डर लागत बाटे तोहरे। तू ना समझत है। ऐसे करा, अब जल्दी तू चला, तू आओ तो हम लुकत लुकत वैसे आई करते हैं। हम खुदे लुकत लुकत आए हैं। चला ठीक है। का बताई हम, का जानी कहाँ रोज दहिजरा के नाती चला जात है। रोज चपका रही का जानी कौने मेहरिन से। आज आवे तो उनकर हम कुल खबर निकारब, उनकर हम पता करब कि कहाँ जात हैं। एकदम मार जियरा रोक गइले हैं हम। का भौजी, भैया कहाँ गए? ये भैया पता नहीं कहाँ चला जात हैं, इनसे दहिजरा के नाती हमार एकदम जीव भी आई गया जाना। ये हमका बुला फोन में बतियात है, का जानी कौने मेहरन से बतियात अरे ना, ऐसन बात नाई बाटे। अरे वो बहुत नेवर है। हमका बुला रहे, कुछ काम रहा, तो बतबे नहीं किहन तो का कही। बाटेन तो नाई भैया। चला ठीक बाटे, यहीं तो बताए दू कि आए रहन, चलते फिर हम। चला, यहीं से हम बताओ उनका। आवा यार, तुमका बताई हम। आज आवे तो आज हम उनसे पूछी, ये कहाँ रोज जात हैं? हमका रोज आनिन कानी पढ़ावे। अरे तबे चौरे बिनात बे, इतना तेज भूख लगा बे, 13 घंटे तोहार चौरे बिनात बे। अब आही छीना या समझ ला कि आँख हमरे भूख लाग बा। हमहू काम करत रही, तब कहीं बिना तब डाला बे। अरे तो जल्दी बनावा। कहाँ गए रहे हैं? कहूँ जाई ने, बैठे रही क्या? अरे मोरी मैया रे। अरे कौने ससैन तू अलियान रहे? ए, तोर दिमाग खराब बा का? फालतू बात बोलते सब सुनत है। अरे मोर माई फूल मार फूल लाग, ई बतावा, हमका छोड़ के दूसरे के साथे तो नहीं गए रहा। दूसरे के साथे गए रहा, कौन ससैन मिले? पेट पिरात रहा करे, मैदान करे, ससैन करे। अच्छा, रोज तू हमका आनिन कानी पढ़ावा। एक काम करते ना, पहले खाना बनाओ, हम आवत ही जल्दी। खाना बनाओ। जा फेर घूमर गया, हम बने तोका खियाब बढ़िया से। ये हमका रोज हाथ बताए देही, हियाँ जात ही, कोल्ला करे गया है, मूते गया है, आवा फिर हम जौने दिन पकड़ब ना, वही दिन तौल दे दौड़ी काढ़ब। चला, चला, आए तुमका ठेंग बने खिया। जा तो आज खाई बनाउब ना। चला तुमका खिया हम बढ़िया से। बहुत समस्या बाटे। अरे का बा? केहू बात नाई? नाही, केहू नाही हो। दीदी केहू घर ना गा? नाही, केहू नाही। का करी, बताए ना सकी था। का भवा? अब समझ जाओ। अरे राम रे, इतनी बड़ी रात तो छुपाए हो हमसे। का करे? तो का रोवत हो? तते हमें कहमा की हित खबर नहीं लागे। हाथ जोड़त है, ऐसे मत का, समस्या हल करा। अच्छा, जाता ही मोबाइल लेके आवत, फोन लगाई, तू दहिजरा के नाती कहाँ बा? तब ओका हम बताई। आवत ही हम, खड़ी रह। चुप रहो, फोन लगाए, घंटी जाता। अरे, घरे फोन आ। हाँ। हेलो। छत पे बाटी। आया वहाँ छत पे का करता है? ए, घाम लेत रहे। बहुत जल्दी आवा। हम? छत पर से नीचे आवा। अच्छा, रुक, आवत। ठीक बा, आवत। आवत हैं। बुलाए ही। अरे, हमें चुन्नू पापा। क्या इज्जत को हम सब ले। आज तो हम सिर्फ किसान लवट का दिन जा, जौने के लिए जाता भगवती गाड़ू ना, वही मेहरी के रखा। अब हम आउब ना।